नहीं, चल, अब हियाँ हम ना रहब, अब हियाँ एक सेकंड हम ना रुकब। ई निरहुआ रोजे हमें दारू पी के आइके हूरत, मारत, गरियावत, और दिन भर, दिन भर यार छुछुआत, दिन भर, दिन भर जाके रंडी नाच देखे, ई निरहुआ कोढ़िया। हम जाइत अपने पप्पा घरे, ई निरहुआ हमें रोज मारत है, रोज जाते रंडी नाच देखे, हम कुछ ना कहित, निरहुआ हमें रोज मारत है। चलो जीजी, चलो, अब हम तुका यहाँ एक सेकंड ना रुके देबे जीजी, निरहुआ तुका मारत है नी, हमार जीजी का, चलो जीजी, चलो। ए सढ़ुआइन, तू कहाँ जातू? अरे जाए दो अपने मोटका जीजी कहियाँ। ई हमें कहती रंडी नाच देखे जाइत है। हम यो सिन, इनके हम ताना सुनी। आए के, अरे कहूँ जाइत है, इतना मेहनत करीत है, और ये हमें आवत गरियात कि रंडी नाच देखे जाती। इनका हम ए बहिनी, एकर बात ना मानेउ। ई जानेउ तुका का करे रोकत है कि हमें दुई कौर खनवा बनाई दे और काम करे हमार घरा के पूरा, जानेउ? यही मारे हमें रोकत है। बर्तन मजवाई तूसे, पोछा लगवाई तूसे, खाना बनवाई, तुका नौकर बनाई रखी। हम ना, हमहू जाब अपन जीजी साथे, तू रहा वहीं अकेले, अब रहो, अब अच्छा से रहो। दोनों बाप पूत रहो, मरो चाहे धसो, चाहे कटो, चाहे मिटो, अब हम ना अइबे देखे सुने। डोली चढ़ के मोटका ससुरार चलनी, हो डोली चढ़ के मोटका ससुराल चलनी। हाँ, हाँ, गाओ, गाओ, ये सब गाओ। अब हम ना अइबे, तब अच्छा से गाना गवानी गायो। ई निरहुआ हमें रोज गिराते, निरहुआ कोढ़िया, मादरचोद नहीं के निरहुआ। ई चाहता है कि हम चली जाई, डोले जाई, निरहुआ कोढ़िया। अब मोटका चिल्ला ना बता, हम मुँह में पेल देबे, बस, बस चुपाई जाबो, मोटका नहीं के। पेल हमार मुँह में बाँस, निरहुआ कोढ़िया मादरचोद पेल। आ हमार मुँह में बाँस पेल। ना अपने बापा पूरा गाँव में बला लाए, तो तुम मुँह में बाँस पेल। न रो हमार जीजी, न रो, न रो हमार जीजी, न रो। का करबो जीजी, तुका किस्मतिया तहार ऐसन है, ऐसन कोढ़ी तहार दुल्हा है, तो का करबो जीजी, न रो हमार जीजी। तू हो ज्यादा चिल्लाओ ना ललका, जानियो, बड़ी आई हो किस्मतिया खराब है, किस्मतिया तो हमार खराब रहा, जौन ऐसन कुकरिन मेहरारू पायन, घर बिलवा एकरा चाहे धई दीस हमार, जब से हम शादी करेने से। का कहो दहिजरू पुतऊ, हम तोहार घर बिगाड़े हिन, हम तोहार जेरा जारे हिन दहिजरू पुतऊ? जेरा तो तू हमार जार दे, जे किस्मत तो तू हमार खराब कर दी हो। जब हमरे घरे लेके आ रहे बारात शादी रिश्ता, ना लेके आवता तो नीक रहत। केने का करे हमरे घरे पहुंच गए रहो दहिजरू पुतऊ? ए मोटकी, दहिजरू पुत केका बोलतिस रे मोटकी, केका बोलतिस रे? यही सब बोलबे तै? जा, अब तै ना आए, जा, अपन ससुररिया बैठे, जा। आछी, आछी। कुकरा नहीं के, हमार बहिनिया कितना कस के सर्दियाई गई, और तुका परा है वो, तुका तो जन देखे सुने चाहिए कि चलो हम दवाई वाई करा दी, तुका जन परा है, मादरचोदऊ नहीं के। राय तो जीजी, ऐसन मनई से कहा तू, जन तोहरे बारे में नहीं सोचिस कोढ़िया, तो हमरे बारे में सोची? हाँ जीजी, छोड़ा दीदी, तू कैसे मनई से कहती छी? सही बहिनी, तू सही कहे, हम कैसे, का बताई बहिनी, हम कैसे बोल दिहन छी। ई कोढ़िया से तो हमार तलाक हो जाए चाहिए। हम एकर साथे एक छिन ना रहे चाहिए, एक मिनट तक ना रहे चाहिए बहिनी। तो हमार किस्मत फूट गवा कि हम एकर घरे आइ गए बहिनी। जाए खो तो जाओ, ज्यादा धमकी ना देओ, जाने कुकरी नहीं हो, बड़ी आई हूँ मोटका, खाए खाए बलबलानी हूँ, मोटानी हूँ, मोटका के रे। का कहे निरहुआ? हम जाई चाहे ना जाई रे, तोर का मुड़, तोर घर में खड़ी हो का? हमारा घर में हिस्सा है, जाने निरहुआ, तोर सिर्फ ना है। जाने? हम घर के हिस्सा लेके रहबे, तब जाबे, अब हम जाबे नहीं करब। हमें हिस्सा सब में दे दो, तब हम जाबे, नहीं तो नहीं जाबे। तैका हिस्सा देबे या कौड़ी भर ना देबे, तैका एक कौड़ी के हिस्सा ना देबे, जाने? जा, का कइ लेबे, जा, एक हिस्सा ना देबे, जा, चाहे जेका बलाए ले। एमान में के एक इटवा तैका ना छुए देबे, जा। चिल्लात है, केने कोर में घसर घसर। अतना नीक हमार कती रिश्ता आवा रहा, लेकिन का कही हमार किस्मतवा ई कोढ़िया के साथे लिखा रहा, तबे तो ओका मना कइ दिया। अरे वो हमें देखा तो दादा, आवा देखा, तो हमें देखा करे दादा, देखा करे। का बताई बहिनी, इतना सुंदर लड़का रहा वो, आवा रहा हमें देखे, और हम ओका कती चाय ले गए। लेकिन वो हमें देखा करे, अरे हमें देखा के आगे चाहवा गिराई दीस बहिनी कपक। साला में तो सावन गया, बूट मेरा देखो, ये सूट मेरा देखो, साला में तो सावन गया। कोढ़िया लागत है पी के आवा, कोढ़िया गाना गवाई देखो, साला में तो सावन गया, बूट मेरा देखो, कोढ़िया पी के आवा है। ए जीजी, उनके बारे में का कहते हो? कल तुहू तो चार पांच बोतल चढ़ाई रही हो। हाय रे बहिनी, हम कब पियन दादा, हमें तो कुछ यादे ना है। हैं, बस झूठ बोलत हू, हम ई सब हाथ ना लगाई थे, जानियो। अरे जीजी जा, बिना पिए, अब तू का के, जोन देखेन हम तू का का बक्की कैसन कैसन कुल गनवा नवा गाई दादा जीजी। काश हमार पास दीदी मोबाइलिया रहत तो सब तहार आवाजिया रिकॉर्डिंग कर लेतन जीजी, तब तू का देखौतन। और कहू कि एक घूंट तुहू पी ले ललका बहिनी। निखिल जीजी हम नाई पियन, अतना तुका मना करेन जीजी ना पियो। अरे जीजी ई कुल गनवा गावत हो, चलो ना पिपरवा के तरे। ना ई ना रहा, कौन गनवा रहा? हाँ ई गनवा रहा। तड़पेला मोर चढ़ल जवानिया कबले लगन लागी। ई गनवा गावत हो जीजी, जानियो? बस बहिनी, ई कुल गनवा तो हम नाई गावत, हमें कुछ याद नाई बहिनी। ओ बहिनी, हमें के दरिया लाई दी सहा? हाँ? अरे जीजी के लाई दी? तार सुपत्रू लाई दे रहे, तार झिनकऊ, वो लाई दी ना तुका दे, आ तुका के लाई दी? हाय रे मोरी मैया, इतना पिद्दा बने दादा, अपने महतारी के लाइक दारू पिला दे, सही रे मोरी मैया। आइ जाओ दहिजरू पुता, आइ जाओ झिनकऊ के, आज बाप पूत का ना नचाई नचाई मारे, ई बपो जू जा रे, जू जा रहे हमार। तब लड़कवा देखे आवा रहा तू का, तब काहे मना कइ दिहू? हाय मोटका, चली जा तू ही सथवा मोटका। हाय मोटका, तब काहे मना कइ दिहू? हमें पता है काहे मना कइ दिहू। सुंदर रहा, निखिल के पास कुछ ना रहा, तब तू मना करियो। अरे हमारे पास रहा हैंडसम, ओसे हैंडसम ना रहे, चलो, लेकिन हमारे पास धना दौलत कह के तू देखियो, जानियो? तब तो पछताई तो कोढ़ियो, ना धना दौलत देखतन तो नहीं, कम से कम हमें मानत तो जानत तो, चाहे दुई को अच्छा से खनवा तो खवावत, तोहरे जस नहीं ताना सुनाई सुनाई खवावत कोढ़ियो। अरे मोटका, तुसे हम इतना प्यार करी थे मोटका, और तू हमें भी कहा तू, अरे हम तुका ऐसे कही दी थे, अरे का बताई, तुसे हम इतना प्यार करी थे। अरे चलो आराम से चलो घरे बनाए के खावा जाए, फुलौरी उरौरी चाय वाय पिया जाए। चलो इतना अच्छा मौसम करे है। अरे चलो मोटका, का नैहरे जातू है? अरे दादा, आई गया हमार निरहू लाइन में। हमार निरहू आई गया लाइन में बहिनी, अब हम ना जाबे नैहरे। अरे बहिनी, हमार निरहू आई गया लाइन में, अब हम तो जाइत है, जाइत है फुलौरी उलौरी चाय वाय बनाए पीवी। हमार निरहू हमें इतना मुहात है। चलो जीजी, हमरो मना ना रहा, तार दुई जन के रिश्ता टूटल हमें कहूँ बर्दाश्त होई? हाँ जीजी, का तार झिनकुआ के ऊपर का असर पड़त जीजी? वो इतना बड़ा लड़का है, तू छोड़ के चली जातू, बताओ। अरे जीजी, पति पत्नी में तो झगड़ा होता, आज झगड़ा भवा, कल मिलजुल भा। हाँ, ये सब थोड़े लेवा जाता, छोट छोट बात बात है। चलो, जिंदगी आखिर यही काटे के, चाहे नैहरा जिंदगी ना कटी। दोस्तों, हम लोग घर जा रहे हैं, बाय बाय। और युवराज कार्टून को सपोर्ट कीजिएगा और देखते रहिए नया नया वीडियो, फिर आएगा, देखते रहिए।